कहाँ चला आवत है? तो देखात नहीं, हम नहात ही। मालिक, गलती होइ गई, हम जानत रहे मालकिन यहाँ है। मतलब मालकिन है तो चला हो गया। आज यार धनतेरस आटे, सोचे मालकिन के शॉपिंग कराए दे, लेकिन तबीयते खराब है यार, का करी अब हम? नमस्ते मालिक। नमस्ते, लेकिन आज तू नमस्ते कइ लिहा, अब से नमस्ते जिन करा करा हमसे। का भा? या तो राम राम करा करे थे या जय राम। हमका ई ना जनवावे, हम बहुत बड़ा मनई ही। ठीक है, ठीक है। रामलाल, तनी कुर्सी लाओ तो। और सब ठीक है? हाँ, ठीक है। चला ठीक है, काम वाम होता है कि ना पे सही? हाँ, होता है। खेते के चारों कइती पिलर बन गया है, वो गड़वाई के तार बांध देबे बस, साँड़ उड़ ना आए। मालिक, सुरतिया कहाँ रखे आप? सुरती ना कहत ही यार। हाँ। कुर्सी लेके आओ, मैनेजर आए तो वो देखात नहीं है। जी साहब मालिक। चला है तो यार, सुनाबो कम करत है। काम वाम आपन चलता है, कंपनी उम्पनी बढ़िया ना? हाँ, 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 एकदम बढ़िया चलता है। कौनो चीज की दिक्कत ना आया है? नहीं, नहीं, बतउबे दिक्कत रहे तो। हाँ, वो हिसाब किताब सब कहे जाए एकदम बढ़िया। हाँ, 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 मालिक। हाँ, कौनो चीज की कमी ना रहे। रामलाल। हाँ। पानी पिए के लावा। पैसे वैसे काम तो ना बा? नहीं मालिक, नहीं, जब होए तो बतउबे। तुरंत बताया, पैसा काम रहे। मालिक, कहाँ रखी? अरे यार, कुछ और लाए होते का, ठीक कुर्सी उर्सी का हमरे मुड़वा पे धरबे? अब कहो, ई का बाटे, सुपड़िया काटे वाली तस्तरी है का? मालिक, का करी, जौन एक बार तस्तरिया रही से, हाँ। बिलाट ठेल दी, टूट फूट गया ना, तो मतलब समय ना मिला, अब जाके मार्केट दूसर लेके आऊ। अरे तो यार, सही से धरा करा। लाओ कुर्सी लाओ, कुर्सी पे। ले मैनेजर, पानी पिए। पियत ही। का भा, ठीक है नहीं? मालिक। हाँ रामलाल। मालिक, हम कुछ कहा चाहते हैं आपसे। अरे कह दे ना, का तो माइक दी का तोका बोले बरे? नहीं। हाँ। मालिक, आज धनतेरस अटे। वो तो हमहू पता है। कल दिवाली है मालिक, मतलब घरे हमरे सब लड़के बच्चे लखत हैं, कुछ सामान वामान ले जाए दे के है। तो? मालिक, कुछ मतलब पैसा कौड़ी हो दे दे। पैसा कौड़ी यार, तो पहले से बतावे के चाही। ए मालिक, का हुआ कोनो हम बयाना दे दे का पहले से करी? बयाना का हो तो का, चला मिल जाए, शाम तलक जुगाड़ करब, लेकिन यार हम देखा था तोरे मालकिनी की तबीयत खराब है, कल दीपावली या तू यार घरे जाता है। मालिक, जब ऐसे कोनो बात किया तो एमो का मालकिन हम अपने साथे लिया जाते हैं। तू यार रामलाल पागल है का? आजकल ज्यादा तू बढ़ बढ़ बोले लाग है। कहाँ हुआ लिया जाबे तू? तो यार ऐसे बोलत है कि बताओ तो हम मालकिन के साथे लिया जाई। कै बजत है, पहले जा देखा टाइम। मालिक, हमका घड़ियो देखा ना आवत। तू जा यार, सुइया देख के आओ, बड़कई छोटकई सुइया कौने पे है। गजब यार, इनहू के असल में काम धंधा मिलत ना रहत, हम कहे धइ ली यार, खर्च बचे, वैसे घूमत रहन हैं। अच्छा। हाँ, वैसे खेते उते में करत रहे, नहीं तो बहुत जबरदस्ती, हाँ, वो काम हम ढंग के ना कर पाते। देखा तो कुर्सी में गए सुरती, सब सुनते ना ज्यादा। हाँ। मालिक। हाँ, का बा, कै बजत है? दोनों सुइया ही घड़ियों में बाटे। या, घड़ियों में तो रहबे करे, और कहाँ रहे? तो इहे तो कहा, देखा दोनों सुइया कहाँ बा, तो देख के घड़ी में बा दोनों सुई। तू जा यार, जहाँ जात हो, अबे जा काम कइ ले, फिर अबे तोसे मिलते ही हम। भैंसी गोरू कइ ली जाए काम? हाँ, जा कइ ले। चली मैनेजर, फिर घूमिए हम। चला, चला। होमर चला। काहे भागत या? तोका कोयर दे दे, तू भर भर खात या आराम से। बतावा मालिक, हमका छुट्टी ना देत हैं। बतावा, हमरो गदेला हाँ, मेहरारू हाँ, आज धनतेरस है, कल दिवाली है, सब गदेरा लखत हैं, हमहू लखे 8-10 दिन छुट्टी पाई जाब, जाब हमहू अपने परिवार के साथे दिवाली मनाउब। पानी वानी पीबू? हैं? ठीक है, हम तोका पानी वानी लेके आवत है, ठीक है? अच्छा, तुहूँ जैसन कतौ के घरे जात होबो, जब बिजी आत होबो, तो बहुत दुख होत होई ना घर छोड़ के, दुख होत है ना? भाई, दुख तो होबे करत है, केहू दूसरे घरे जइहें, दुख होबे करे। ठीक है, हम पानी लेके आवत है तोका, आए। का भा मैनेजर, उ जौन सपना चौधरी वाली टेंडरो रहा, पास होइए? हाँ मालिक, या देखा, डन होइ गया है। हाँ। 25 तारीख के करावत है अपने गाँव चौबेपुर में। चला, ठीक है। हाँ। और एक ही और एक को रहा ना? हाँ, काजल राघवानी खेसारी लाल, ओका फतेहपुर में करा देत ही। काहे? अरे, अगले पंचवर्षीय में 2025 में चुनाव न लड़बे प्रधानी के। अच्छा, हाँ यार, सही, यही बरे तोहका यार हम रखे ही यार, पब्लिक जाना खुश रहे। ठीक है, करा दे तू ना। हाँ। तनी मऊ जाती नहाए। हाँ। और तू चला देख ले फिर एका सब। चला, ठीक है। कहाँ चला आवत है? तो देखात नहीं हम नहात ही। मालिक, गलती होई कि हम जानत रहे मलकिन यहाँ ही है। मतलब मलकिन है, ऐसे चला गया? का करी मालिक, बल्टिया यहीं रहा, तब भैंसे के पनिया पियाउब। बाल्टी है ना, ले बाल्टी। पानी पियाए दो, चला जा बाजार, सामान ले आवा कुछ। अब तनी अपने दिमाग से कुछ ले लेवा करा, जौन पैसा लौटा ले आवत है, अपने दिमाग से कुछ एडवांस ले लेवा करा। जी मालिक। जा हियाँ से। यार, पनिया काहे ना गिरत है? रामलाल, ए रामलाल। जी मालिक। ई टंकिया कैसे खाली है? मालिक, ओमे पानी ना होई। अच्छा, ये तू जा जल्दी बाजार, अगरबत्ती, मोमबत्ती सब लइ ले है। जी मालिक। जा यहाँ से। कपूरो ले गया है? कपूर का होई, लइ ले जा, हाँ, जलाओ लावल। ठीक है मालिक। कौनो यार दिखाते नहीं ने यार। ए भैया, रुका यार। हाँ। भैया, कहाँ जाता है? चौहारीगंज जाते हैं। चौहारीगंज, गड़वार बाजार ना चलता है? आय? गड़वार बाजार। मना चौहारीगंज जाते हैं। अरे यार, गड़वारा जाते हैं सामान ले यार। पंचर ही है ना, तबे आते हैं। चला ठीक है, चला फिर। चला रोडवा तक बैठ लेते ही हम। अरे माई रे। जा भाई, हम ना बैठो ऊपर। ए रामलाल, ए रामलाल, रुका। का बा बेनी प्रसाद? कहा थे जहाँ कमाओ करते हो, मार होइए का? हमका का पता? पता तो लाग, हमरे लगे भाई फोन आ रहा है। अब यार तोहे लगे फोन आ रहा है, तब का करी यार? अब हमरे मालिक जौन कहे या उनके आगे हम पालन करी। अब जाते हम गड़वारा भैया, आजू है ना एकादशी। अरे एकादशी ना बाटे, धनतेरस बा। हाँ, वही सामान लावे जाते हैं, कल दिवाली है। अच्छा, चला फिर। अब जात ही, जे देखा बाबू, तो पता चले कैसन का है हमका। ठीक। जल्दी जाए, देखी, हमरे मालिक घरे लागल मार होइ गया है, पता ना बाटन के चल बसे ने यार। बैठा मैनेजर, वो अपर टेंडर वाला काम होइ गया? हाँ, हाँ, करा। घरे के सफाई करवावे का यार, झालर लटकवावे के रहा। आ गया रामलाल, का वैसे देखत है? Please sit down. तोहरे बरे हम खड़ा भा ही, इतना बड़ा होइ गया है तू। मालिक, आप जिंदा है? मतलब खड़ा ही दिखात नाहीं ने। नहीं मालिक, हम बाजार जात रहे ना। हाँ। तो हमका बेनी प्रसाद मिल गए रस्तों में, कहें तोरे मालिक घरे बहुत बड़े मार होई है। अरे बगलिया भा रहा वो। अच्छा, बुधाई के माइस भर हो गई। हाँ, का का ले है? ई का हो यार परई? मालिक, आपके 6 महीना बाद सरहजी के गदेला होवइया बा। तो? तो ये अमावा से काजर पार के लगावा जे गदेलवा के। मतलब हमसे ज्यादा हमरे सरहज के ध्यान तू ही रखत है। नाही मालिक, अनिवार्य है, मतलब नहीं। अउ झाड़ू ले है? मालिक, दारू बिना पैसे ना बचा, सोचे तो पौआ ले ली है 75 वाली। झाड़ू कहत ही। नाही मालिक, ओका ना लीन। और का ले है? मालिक, कुछ कहबे त ना आप? का कहब? का लेहे है? दिखाई दी? देखाऊ बे? ई का बा? मालिक, हम का सोचे कि बहुत मार होइ गया है आपसे, हम सोचे आप, मतलब, चल बस, अब हम कफन ले लिए हैं। मतलब, ये दिमाग से काम की ना तू? मालिक आपत कह रहे हैं कि अगर कुछ पैसा वैसा बचा करे तो अपनो दिमाग से काम कर ले करा तो, और जात के हमका बताए रहन बेनी प्रसाद मार होइ गया है, हम ले लीने का। एका सब हियाँ धरा तू, अब हियाँ जा, एक महीना तू देखाए जिन पड़ता, छुट्टी है। मालिक, पैसवा दे दिया। पैसा मिल जाए, जा मालकिन से ले ले जा। चला मैनेजर।